अरे का बा छोटका, केथा क तैयारी चलता? उ दीदी, भैया आवत है ना, जाते राखी बांधे अपने भैया के। अच्छा, सही बा। दीदी, तू न जाबू का राखी बांधे अपने भैया के? अरे छोटका, मन त हमरो रहा जाए के, लेकिन जानत हू ना, अम्मा हइन है, उनका के देखे, के बनाए खियाए? जाए दीदी, तू जा बान्हि आवा, हम अम्मा के बनाई खियाई लेत है। अरे नाही छोटका, तू जा, तोहार पहिला दूसरा हवे रक्षाबंधन, तू चली जा, हम त रोजे ही हमेशा ही जाइत है। अउर सुनत ही फोन करे रहिन कि दीदी आवत हइन। दीदी आवत है दीदी? हाँ। तब रहे दीदी, न जाबै। इही बिना त हम रुक गए कि दीदी आवत हइन, त इही लागे। अब जानत हऊ हद पद दइ लेई, एक है अपने ननद बाटइ। हाँ दीदी। त का चली जाई, चली जाती है, के रहे, अम्मा ही भर रही ना। हाँ, अम्मा। उहउ त तनी उम्मीद से आवत होए। अम्मा अकेल पड़ जइहीं। तब के बनाए खियाए? अउ हम सोचत हई रक्षाबंधन के दिन जाब, 1 घंटा में बांध चली अउबइ। हाँ दीदी, तू 1 घंटा में बांध चली आउ। अब तोहे जाए को छोटका, दीदी आवत हन, मिल ल, हाँ, ओकरे बाद यहीं मिल ले तब जाब। हाँ, ओकरे बाद अपन चली जाउ। जाई अम्मा से पूछी, देखी का कहथिन। देखत हू ना, अम्मा से कुछ कही त चाव चाव कई खाए ले जाथिन। ठीक बा दीदी, जा अम्मा से पूछे, देखा का कहत। तब तू पैकिंग वैकिंग कई ले, दीदी आ जात हन, मिल उल लू छोटका, नहीं त अम्मा के बुरा लागे ना। हाँ, त और का। कहीं हमार बिटिया हवई त अउतई माने से भी डेराई जाइन। कहीं के मिली ना, चली गइन। तब अब कुछ भी हो, अब तोहइन जात हू नैहरे, तोहार भौजाई लोगे भाग जाए अपने भैया के बान्हई, त तोहई कैसन लागे? उतना में बुरा लगबे करे। तब चलो, ठीक बा। दीदी, पैक कर ले। हम जात हई अम्मा से पूछे ना। सामान पैक कर ले। छोटकी जाए लाग राखी बान्हे त नाय कहेस बड़किन कपड़ा धोइ लेई। जब देखा तब हमरे आसा छोड़ दे, हमार लुगरी छोड़ देथिन इन्हन रोज। का जानी का करत हिन, का पछार नाय सकतिन। एक मिली गई त एक मिलित रही मोटकी, का जानी का करत। अम्मा? रहे दे, तुम सड़िये धोइ देइत ना। सड़िये धोइ देबू, कालज परा बा, नाय धोइ सकू। एक जनी सज के चली गई ना, उ तोहई सज सुज के बैठ गई है, उ त काउ कपड़ा धोबू? कहाँ चली गई छोटकी? त कहत ना जाब दीदी, यहीं मिल लेब तब जाब। तैयारी त करत बा, वहाँ निकल ले फुर्र से। नाही अम्मा, उ ना जाए, जब तक दीदी नहीं राखी न बनवाए ले तब तक ना जाए उ। कहेस दीदी आवत हइन, हाथ पद आपन दइ लेबै तब जाब कि ऐसे ही। तो अम्मा बढ़िया उ कहत रहे कि जब छोटकी समझदार बा, तोहरे के नाई थोरउ बाटइ। का कहत रहू? जब छोटकी रुकतई बा त हम चली जाई का, बान्ह के आई जाई? हाँ, तू कहाँ चली जाबू, कूदी हऊ? 15 साल से बान्हत हऊ, का पावत हू? जइही जइही नैहरे कूदी हइन। अब 10 साल से जात हऊ, रोज बान्हत हऊ, अब तू बुढ़ाई गए है, अब रहा घरे, अब उ जाए बान्ह के आए आपन। बोलाइ ले अपने भाई बापे के, नहीं, यहीं चला आवे, बन्हाए जाए, बड़ा लायक होई तो। आई नहीं सकत हन, नहीं तो राखी पहुँचाए के चला जाए, और नहीं तो आवे यहीं बन्हाए लें। जब जरूरी बा का के हमें बनाए खियाए? तब दीदी का करे आवत हइन? तो दीदी नहीं आवे राखी बान्हे, दीदी नहीं ही। तो भेज देत है अपने आदमी के ना, वही बांध दे का यहीं? काहे के नहीं आई ही? हम बुलाए हैं, आए 2-4 दिन महीने रहे। यही तो हमारा महतरिया सोचत है ना, यही अपने पे लइके देखा। तो दीदी के लगाओ तोहार लगाओ, तू पुरान होइ गए है, दीदी अभी नई नवेल हइन। दीदी अइहीं तो तोहार मूड़ पिराए लग का भैंसे। नैहरे जइहीं कूदे बिना। घरे के काम इनका सबे के देख लेहीं भारी पड़ जाए। सोचत हइन राखी के बहाना चली निकली। जवाब तो है नैहरे, गोड़ हाथ तोड़ के बैठाए देबे, जाबू जैसे। बतावल है, मम्मी से ऐसे गए, हम सोचे मम्मी कहि देही, तहाँ इनकार कइ दिहिन तुरंतई। कवन कमी हम सबे रखित है? का भा दीदी, अम्मा से पूछू? का पूछे छोटका, अम्मा से गए कहै बिना, त अम्मा कहत हइन है कि का जरूरी जाबू, अपने भइये के बोलाइ ले। अब बतावा, साल भरे में त्योहार आवत है, हर एक भाई को था होत है ना कि हमार बहिन आए। जाए दीदी, ससुरा में ऐसे होबे करत है। अरे का बताई छोटका, तू छोट होइके हमेशा हमें समझावत रह, तू ससुरे में होत है। अरे कितना होत है। बताई दीदी, आसे मिल ले, के संगे चला चल देवा जाए। बांध के आपन सजोला चला आवा जाए। अब दीदी आई जइहीं तो वो बनइहीं खइहीं, ओनहु तो 1-2 दिन बिदा आवत ही आराम करइने। अब हमहू तो वहाँ चल लेब तो उनकरे नजर में बुरी होइ जाब, कहीं कि हम सबे याद भौजाई लोग मटक के चली गइन, कहीं कि न कहीं। हम सोची सरवा बांध के चली जइहीं, ये रही। तो रही तो का भवा? रही 2-4 दिन आपन, अब पहिले ही आवत हैं तो राखी के दिन बांध ओन के तबे जइहीं न। हम सबे रहे देना छोटका, रुकी जा तोहूँ, जब राखी ओखी दीदी बांध लेही, हाथ पत दई लेवा जाए, तब जावा चला जाए ना, ना? जाए द अम्मा कहे दे, जा तू चाय 2 कप बनाई दे, अम्मा के पिया। देखा साड़ी धोत हैं, तू काहे नाई धो? उ दीदी थोड़ा सा काम करे लागे, हमके बाद में धोब, तब से अम्मा धोए लागिन। ओत कहत हैं, ओत चली गई ना, वहाँ तैयार होके निकल जाई, और साड़ी छोड़ दे हैं, न धोई, हम न धोब। तोहई धोई ले चाहे ना। कहाँ निकर ले है, हई त घर में। अम्मा ना ऐस बोलत हिन ना, तबे गुस्सा ही लागत उनकरे ऊपर। ओ सोचिन तू निकल दिहू। हम सब के जाए दे, चिंता जिन करा, अच्छा करबू ना त तोहरे संगे अच्छा होए। ठीक बा दीदी। हम सबे अपने बूढ़ा के संगे नगद करी तबे त हमरो माई खुश हईन। तोहू नगद भौजाई मिली, हमहू नगद भौजाई मिली बा। हाँ दीदी। हमहू सब जाई त केतना इज्जत मिलत है नई नैहरे में। जब दीदी की इज्जत करबू त हमरो सबे की इज्जत होए। ठीक बा दीदी, तब जल्दी जल्दी काम कइ लेवा जाए। हाँ। आवत होही दीदी। हाँ, ना। खाना वाना बनल, पहले चाय एक कप मम्मा के पियाई दे। दुई कप, एक ही? एक है, अम्मा के पिया दे, हमार नाई मन बा, जा। ठीक बा दीदी, बनाई लेत है। जा फट से बनाई ले। चली जल्दी जल्दी, एक कोई नहीं देखातो ना हन, कहाँ गए सब जने? अरे मैया, थकी गए इतना दूर से आवत आवत, थकाई लग गवा एकदम। माई, मायू ना देखात, भौजियो ना है, कहाँ गए सब जने? एको जने के पता ना चलता, दुआरे के बा ना। नमस्ते अरे अम्मी। बिटिया, हम कपड़ा धोवत रहे हैं। कपड़ा धोवत रहो? तब का? दू जनी का करत रहिन? दू जनी का, सजी हईन, तैयार होत हईन राखी बान्हे बिने। छोटकियो तैयार बा, वो आए रहन पूछे। हम कहे ना जाए के जरूरत बा, हमार बिटिया आवत का बनाए खियाए के। ई काम करत होई ना, ते नाई करे। हे या, मिठाई लियाए रहे। अबे रुकी अहिन दोनों जनी, तोहार वेट करत रहे। मिठाई भौजी के जौन बहुत पसंद रहा ना, कहत रहे नौकरे केप से, वही केप से मिठाई ले आई है। भौजी के पसंद का है, दोनों भौजी के। तो भौजी के पसंद के लिए आई हो, तो हमें क्या देखावत हो? जा वहीं दे भौजी। आधा किलो देत रहा, 1 किलो लइ ले, तो का होई गवा? भौजी के निक लागत ही मिठाई ना, तो लइ ले हम। तोहर तो लागत भौजिन माई हवै, हम माई ना है, दुश्मन है तोहर। दुनिया के देखत भौजाई में पटबई नाहीं करत, तू तो हमें छोड़ भौजाई भौजाई पूछत रहत हमेशा। देखा, हमरो ननद बा, हम बहुत प्यार से रहत है। अब हम इहाँ लड़ाई कइके जाब, तो उहो बाटे लड़ाई करे कि नहीं, कि जात हिन अपने भौजी से लड़ाई कइके आवत हिन। जना उ सपना देखत है। का भरोसा? भौजी कहाँ गई हिन, ना देखात हिन दुनू? घरा में हइन, बोलौतू काहे न, देखात नाहीं हइन। हम का करे बोलाई? और तोहार तबीयत ठीक बा? हाँ, हमार तबीयत ठीक बा। भौजी, बड़की भौजी ना देखाता, कहाँ गई? बैठी हैं, सस सस देखत नाहीं हो। नमस्ते भौजी। अरे दीदी, और? बढ़िया बाटे। ला पानी पिए। पियत है। और ठीक बाहू? हाँ, एकदम बढ़िया है। आपन बतावा। बढ़िया। ए, देखा, तार फेवरेट मिठाई लियाई ही। अरे वाह। जौन कहत रहू ना, ओकरे के निक लागत है। इना तो 1 किलो ले ले, आधा किलो देत रहा, हमके ना 1 किलो दा। बढ़िया करू। और आराम से आओ, कोनो दिक्कत त नाई भे? एकदम ना, एकदम आराम से। तब ला मिठाइये खान एक खे। नहीं, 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 तू से खा ले जाई ना, तो से भी दिया, हम तो खाए के आवत है। घरे मीठा नाई रहा, गुड़ रहत, हम गुड़ लिए ला एक खे छाना। नहीं, कोनो बात नहीं, हम बाद में खा ले। हे, तो से भी देखा, ओथा लिया ही। ला तब थोर खियावा बस। क्या लिया है? साड़ी रहबे का, दो चार दिन पहिरबे? नहीं, हाँ? ई भौजी भी दिलियाए रहे। ऐसे भौजी भी नहीं, भौजी फौजी के रहत देवे के। आऊ वहीं पहिरू, दो चार दिन रहू त। दू जनी हईन, हमके लेहे चली। कौन जरूरत रहा साड़ी पीतम्बर लियावे के, नहीं सब के? दीदी, हमरे सबके लगे मजे के साड़ी बाटे। अरे हम लियाए रहे, हमके देख ले, जब बढ़िया बढ़िया रहा, फैंसी फैंसी, रह निकाल के दिखा के। देख कुल तो घरे उजारत हो आपन। वाह। जौन तोहका निक लागे, तू ले ले, जौन छोटका के निक लागे, छोटका के दे दे। ई वाली दीदी तो हमें लगा छोटकी गोर बुकरे ऊपर ज्यादा अच्छा लागे ना। तोहरो ऊपर निक लागे, जौन तोहसे एक अच्छा लागे। छोटकी कहाँ गई, ना देखाता। चल हम पूछ लेबै। दुनो ई तो बहुत महंग होए रे बिट्टी, डायमंड लाग बा कुल, इतना का जरूरी नहीं, ज्यादा नहीं, बस 5000 को। तबे ते तो नहीं तो मनई बढ़त हवे इन्हन के, दे दे के, दे दे के। साड़ी पीतम्बर कौन जरूरत रहा? तो का होई गवा, हमहू जाए लागे, देखा मैं भौजी साड़ी उड़ी देत कि नहीं हमें। अरे तो उनकर से पद रहत देवे के तब देथिन, तोहे का जरूरत रहा लियावे के? कहीं रोज रोज आवत है यार रक्षाबंधन पे, हमके दे देते भौजियो के काखे। अब जाए लागे भौजियो हमें दे कि नहीं भौजी? और का, काहे ना देबे, ई बिदत हम नैहरे नाई गए। हाँ। जाइन वाली रहे, हम कहे जब तू अउतई हऊ तो मिल लेई तबई जाई। जानत हो ना, आवत हिन, कुछ लेके आवत हिन तबई नहीं जाता हूँ, नहीं तब रे देवे के परत त चली जातू लपस। अरे माई, अगर चली जाती तो तोहका के देखत? हम आई है खनवा के बनाए, ना भौजी, ना उहे तो ना, जब उहू तू बनवत खियावत हो, इहू उहे करबू त का मतलब तो है नैहरे आए? इतनी निक भौजी मिली बाटे हमें तबो। तो निक ना मिली बे, जौन 5000 के सड़िया मिलत हू निक बे। जाए भौजी, इनकरे बात के मत ओथा करा करा। मन बढ़ाए जा, जा तू से, एक तू ले लू, एक छोटका के दे दू। जब ले जो तो अच्छा लागे ले लू ना। वो छोटका के दे दू। जब ले देता हूँ ना, तब ले नीक हो, जब ना दे, बंद कर देबू ना, तब देखो। ऐसन बात ना हो माई, भौजी का हमें ना देते, हम घरे जाए तो हमरे घरे वाले पूछत हन तो कहे, "तोहार भौजी बड़ी निक निक साड़ी देत है।" दुनू जनी देत हिन। साड़ी ओड़ी नाई पाइत का हम जाना? और घरे वाले हमरे कहीं तोहार दुइ भौजाइन तोहका इतना मानत हिन, जय दे ओबे तय दे मिलत हमें। साड़ी दे देथिन तो कौन बड़ा जम लूट लेथिन? तू 5000 के साड़ी दू, वो 2000 के साड़ी दे देही तो का? आई झुमका उमका मांग लेहू यहाँ। देहे रही हमें, बड़की भौजी एक बनवा के देहे रही हमें। देहे रहिन, इतना नान के। हाँ, तो उ तोहका नाई बताई नीक नाते हमका दीन, कहते हला ले ले, मम्मी से कहवे, मम्मी कहीं अब इहो कौनो बतावे वाली चीज है दीदी? हाँ, कहे लगिन कि मम्मी, मैं कहे लगी कि अरे, एकरे पास कहाँ से पैसवा आइ गवा जौन बनवा के दे देस। ई नाते दीदी हमें बनवा के दे दे रहन, कहे हालत की दाब नाई बाटे, इहे ले जाओ। हे छोटका। और छोटका? दीदी, नमस्ते। नमस्ते, कैसे बाटू? ठीक है। हे और सब ठीक बा? अंदर रखा। हे या देखा दीदी, हमें तोहे बदे साड़ी लिया है छोटका, तोहे एम्मा से जौन पसंद हो एक ले लू, एक हमें दे दे। ठीक बा दीदी। हाँ, ला। और अपने भाई के राखी बांधे नाई गऊ? नाही दीदी, हम सोची तोसी मिल ले तब जाई। तो चली गई होती। जाते ही रहिन, तोहे बताए ना दीदी, तब ये कहिन कि जब ननद रानी अउतई हईन, तब मिल के जाई जाए। सड़िया उड़िया लेहे जाई तब न जाई। नमस्ते, नए फैशन का आए हैं, गोड़ ना धोए सकिन दीदी के। नमस्ते दीदी करत हैं, वही कोनो बात नहीं मम्मी, मॉडल जमाना हुआ आजकल के चलत है, के पैर छुअत है। मम्मी बिना नाई लिया का साड़ी? हाँ। ते एक काम करा ना, हमरे सबके लगे बा, एक एम्मन से मम्मी के दे दे। मम्मी भी दूनो अरे, हमें ना चाहे इतना मोट मोट। अरे, अम्मी के काहे खिसियात है? तो कभी तुम काने में एक बनवाए है। डायमंड के भरा के पहिरे। ई सादा बा, बनारसी में का बा, ई वाला दे दे मम्मी के। तू से ले ले जा, मम्मी भी दूध के दे, काने में एक बनवा के लिया कहे। अच्छा। हमके मम्मी के दे दे बुआ ला। सोचा दीदी, तू कितना सोचत हो नैहर के बारे में। और दूसर ननद रहत हिन ना, खाली सोचत हिन का भौजाइन की ढोई ढोई के लई चली जाई। नाही, हमार भौजी वैसे इतनी निक हईन, जाए लागे त कहे के जरूरत ही नाहीं पड़ते, खुदे दे देती ना। निक नाई है जितना तू तारीफ करत हू। नाही भौजी, ऐसन बात नाहीं, तुसे देत हूँ के तभी हम अच्छा, पनिया पियो, गबर गबर करे नन से। पी लेते। जाए दे, अब गुड़ा खा ले। ले जरा रख दे छोटका। मिठाई खाए ना। ए दीदी, कुछ खा त नाश्ता उस्ता बनाई चली। नाही, ज्यादा कुछ जिन बनाओ, जो हल्का ही खाना बनाओ। अच्छा, संझा का खाबू? तहार फेवरेट इडली सांभर डोसा बनाई देई। ए, तो तोहरे मतिन केहू नाही मानी के भौजी। ठीक बा ना? हाँ। तू मम्मी से बतिया, चाय बनावा छोटका। ठीक बा दीदी। दीदी और मम्मी भी जाते हैं, अच्छे से चाय बनवावत है, गरम गरम ना, अदरक ज्यादा डाल दे। और अम्मी धनो नो लग गा? दे दीदी, बैगिया रख। लग गवा। कैसन तू खिसियात रहा तू हमेशा? दो ठो तहार पतोह हइन, कौन से कहीं नाई करतिन, करत त हइन। काउ करत हइन? कपड़ा धोए के हम आए हैं, एक मिली छोटकी सजी रही, जात रही नैहरे, और ये आइन दौड़ी पूछे जाई महू, हम कहे नाही, नाही जाए के जरूरत धनवा लगवाए रहो कि मनई करे रहो? धनवा ऐसे लगाए रहिन। तब बतावा, आजकल के केहू लगावत आटे? करबै काहे के? आजकल केहू लगावत है, तब तो अपने घरे कैसन भौजी हइन, बताओ, धान उन लगवाए देते ना, सब मनई कहत हन कि हम ना लगौबै, मनई कइले। खात हइन तो करही ने। तब तो खुश होइ चाहे कि हमें ऐसन पतोह मिली हइन। चलिए, हम घर में देखी भौजी चाय बनाइस कि नाहीं। जा तू कहन मिले, तो हम गन्हात ही। तुहूँ गजब हऊ। वही भौजाइन के पीछे पीछे पहुँची रही हूँ। हम गन्हात ही, जैसे हम महतारी हबे नाई के। जा अघाई जाबो थोड़े दिन में। क से कबूतर। क से कबूतर। अंगुरी धइके पढ़ा। ख से खरगोश। ख से खरगोश। ग से गमला। ग से गमला। घ से घड़ी। का भैया? खाली लड़की पढ़उबा? ले बिट्टी, जो घरे में खाना खा ले, वहाँ पढ़ाई थे। का रे बहिनिया, आई गे तै? हमारे तोहर से पता नाहीं लागत आटे। यही आवत कोचिंग से, एकर होमवर्क होमवर्क करावत रहे। पढ़त ओढ़त है कि नाहीं कुछ? जात हबई, एक दो में पढ़त बाटे। तो हमारी ये किताब कुछ मिले ना हमें? मिले ना, तोहे त कहत हई, देखत हऊ हम परेशान। ए, मारा आग लागे तोहर देह के। जाते, जाते, घरे घर रहत। खाली वही 500 रुपये दे देबे, के साड़ी थीमा देबे का बज्जो। तो हमें कहीं ना देत हऊ, तो पहले तोहई बोलत हऊ, देखत हऊ धाने में अब बिसार छीटे के बाटे, कैसे कैसे धान लगवाए है। खेते में इतना दिन से पानी नाई बरसत रहन, 500 मीटर लगाए भरे है। और एक चीज बताई तोके बहिनी, ये दाकी तोके त हम बहुत बड़ा उपहार देवइया रहे, लेकिन बात उहे है कि पैसवे नाई बाटे, हम सोचत हई अगली बार देई। लेकिन तई टेंशन जिन ले, तोरे एक ठे साड़ी 500 रुपये कतौ गा नाई बे, तोरे भौजी से कह अरे, तू रहा है, रोज कहा हुआ है, आई बाटा। जाई दे, उबे रक्षाबंधन के तई दे, ऐसे साड़ी दे देबे, 500 रुपये देबे, जो बहिनिया, अगली दाई तोका देब। बोले ना, झुमका बनवाए भी दू, उहा उधार रखे है। झुमका त बहुत बड़ा के देवइया रहे, लेकिन हमार गरीबी ने तोरे एक तल्ला कम करे जात झुमकवई। यही लागत फिट हो जाए, दे देता ना। घंटा दे देही, फिट हो जात बा। ससुरारी में पाए रही, केहू के न देबे। एक ठे बड़की सड़ुआइन दे रही, एक ठे छोटकी, एक हमरे मेहरारू के माई दे रही। ई तीनों अंगूठी तोहार मेहरारू बड़ी पतीर के दे रही यार। मेहररुआ हमार मोट के बनत पतिये के दे, उहो मोट के दे दिया अंगूठिये, तब तो लफड़ा ही होइ जाए। तो तै काहे टेंशन लेहे है? ते रखिए बांध के जब जाए लगबे ना, लादब कठार उठार, काहे परेशान है? तू देबो बना हरदम ऐसे करत है, एको देता अगर नहीं हम हमें। तोके कही थे कि अगली दाईं देब, अगली दाईं देब, तो तै हमें बिचवा में का दिन तकादा कइ देवा कर ना, हम जानत रहे का तै आवत है, नहीं तो हम जौन कठरवा तोके देवैया है, दो चार बोरिया जौन गेहूं चाउर देवैया है, बेच बाच सारे के तोहे कुछ बनवा देहो छोट बड़ा। कहिए से कहा था, बनवाए नहीं पावत रहा, तब से कहिए दो धान लगाया, कहिए दो गेहूं लगाया। तोके तो हम सोचे थे चार बोरिया लाद देई, तो तै भाड़ा गड़ियो ना कइ पउते, कि सोचत है कि हमार भाड़ा चला जाए। ई नाय जनतू। कितना देत, कितना दूर हमार घरा बाटे, जौन भड़वा ले लेत मजे के। 4 कुंटल गेहूं लदाई देब, 4000 बेच लेबू, ई नाय सोचतू, सोचत तू हमार भाड़ा चला जाए 400 रुपया। तू रहे द, हमें ना चाहे। की तोके लाद ओद देबै, आराम से ले जाए के बेच बाच के आपन चाहे काने में बनवाऊ, चाहे कंगन बनवाऊ, चाहे चूड़ी बनवाऊ, जौन मन कहे तौन बनवाऊ। रहे द भैया, हमका ना चाहे, हमें इतना निक के भौजी दे दे हा, इतना हमार मान सम्मान करत ही ना, आई थी, पानी दाना खाना पीना हर एक चीज हमसे टाइम से टाइम पूछे जाती, हमार देख रेख करत हिन, ओसी बढ़ के का चाहे तो हमें? जब कुल जानत हूँ। एकदम महतारी मतिन, एक तू ही जरे लाया हमार सगा भाई होई के। कुल तै जानत है, तबो हमरे पीछे पड़ी रहत है। अब का करी ओन्ने बताओ? बस चले, हमें ना लाद दे एकदम। और तू कंजूस, एक झुमका बनवा के नहीं दे पावत है। अब तोके का कही हम, तोके झुमका ही चाहे ना, तो ठीक बा, चले लागब छोड़े, हम बाजारे में से तोके झुमका देवाई देबै। कितना महंगा है सरवा, 1500 का है। 1500 कौन झुमका आवत है? आ जौनसन पहने हो। एमे ना चाहे, हमें सोने के चाहे। सोने के तू झुमका रटे हऊ, हम कही इतना दिन झुमका झुमका करत हऊ, जौन 1000, 1200, 1500 का आवत हऊ, कहत हटा, आई बाटा। ए, तो 20 रुपये का है। अच्छा ठीक बा, जो पानी सानी पीऊ, और इन्हें के चाहिए कर, जब जाए लागे तब हमसे मिल के जाए, तोके खुश कई भेजब। हमरे दम में कुल जर जात, तोहार 1 रुपया रहत नाहीं। उसी कह दे, कुछ हमहू के दे दे, खाए पी ले, सबेरे से लड़कियां पढ़ावत ही। ई जब आ जात ना, तब की चाहिन करत है। अच्छा बताओ, मार दे। ई तो हम तो जानते ही सोने के झुमका कहत बाटे। जना कहि दे, हम सोची नकली झुमका कहत हऊ। चला देवाई देब झुमका, कौन बड़ी बात है, ये थोड़ा गरीबी बाटे और का। ए छोटका, यहाँ आवा, पूछी चहिया दिहिन। का भा दीदी? अरे छोटका, चहिया दिहू मम्मी के? हाँ, अम्मा के चाय दे दीदी, वहाँ भैया के लगे बैठी रहन, ओकर ढाक के धई देहे। अच्छा, अच्छा करू। दीदी, एक बात कही, हमरे लगे साड़ी ना दीदी, 5-5 हजार के साड़ी लियावत हिन, हम काउ देब? छोटका, बस इतनी सी बात, काहे टेंशन ले हऊ? आपन दीदी कितनी अच्छी है, इनका तू 2000 के साड़ी देबू, 3000 के साड़ी देबू, त दीदी का फेंक देही का? छोटकी भौजी भी फालतू परेशान होत बाटे। जब पैसा नाहीं ना, का जरूरत हवे है? अरे हमें ना चाहे एतकी दाई साड़ी, ऐसे हमार मान सम्मान करत हैं, इज्जत करत हैं, और का चाहे हमें? हमें जिन दे, हमरे घरे अलाउ बाटे, सूट सलवार पहन सकी थी हम। हम कह देबे हमें सूटवे दे दे एतकी दाई पे। जब हमरे सब एक नाई रहा, पहिले गरीबी रही, सौ 200 से 300 के साड़ी देई, परजौटी परजौटी पाए रही कतौ से बिदाई, त का दीदी नाई ले जात रहीन है? हाँ, तू त बाद में आऊ है ना, तब ई चिंता जिन कर छोटका तू कि दीदी मांगी जबरदस्ती करी, दीदी आपन बहुत अच्छी हईन। त देखत हऊ तोहई दे हईन या पहिने हऊ। हाँ दीदी, जौन दीदी दे रहन उहे पहिने है। तब उन्हीं दिहा हुआ हमहू तो या पहिने तही। इतनी अच्छी अच्छी साड़ी दे दे हईन कि आज तक इतना जई दाई यही तई दाई एक दू ठे लइके ही। जब तोहार शादी नाई भरा ना, हमें दू दू तीन तीन ठे लइके आवई। अउ हम अइसन नाई है कि कही कि तू उतर ना, हमका जिन द, कबहू कबहू उनहू के साड़ी रही त हम लइके पहिन लेई। अरे हमार बहिने समान हईन ना, त का बा पहिन लेई थे त लेकिन दीदी भाव न लगावे चाहे। बहुत अच्छी हैं दीदी। तब क्यों ननद ऐसे मिली ही? हाँ। कौनो चीज भी तो जिद नाई करती न। जब तोहरे आदमी के नौकरी नाई लगी रही ना, तब ऐसे आवे त 1 रुपया ना दे, तब वो कुछ बोले न, चली जाए राखी बांध के। उन्हें का पैसा के थोड़ो लालच बाटे है। और लालच हो छोटका सोचा, हम सबिन 5-5 हजार साड़ी लियौतीन। हाँ दीदी। अब जौन पहिने हऊ देखा, 2-3 हजार से कम के बाई साड़ी, हम के लिया रही 2200 के, 2300 के ले रही, हमरे सामने लिया गए रही। तब तू चिंता जिन करा, हम पैसा रखे हई, पाए रहे बिदाई उदाई नैहरे से, त हम दई देब, तू मिलाई के लई लहू साड़ी। ठीक बा दीदी। दीदी के दई देहू ना, चिंता काहे करत हू? जा दीदी खियाओ पियाओ, खाना वाना बनाई ले। चली बेलवाई सेकवाई ली का? नहीं दीदी, हम कई लेबै। जा तब तू बैठी रहा। हाँ। ए दीदी, कहाँ गईन? वो तो देखाता ही ना आई हईन। चलते भौजी से मिली थी ना, बड़की भौजी से। दीदी, अरे कहाँ हऊ दीदी? चहिया उहिया पीऊ कि नाई? हाँ, चाय पी ले, तो फिर भैया लगे बैठी रहे। अच्छा। अब भौजी, हमका का देबू एतकी दाई पे? अरे हमरे एक एकलौती ननद बाटई, कहबू तो जीव दई देबई तोहई बिदा, और का चाहे? अरे भौजी, हमका कुछ न चाहे एतकी दाई पे। कैसे तोहई कुछ न चाहे? तार भाभी कुल जानत हिन। तार भैया हम सुनत रहे कि बतावत रहन, तू कहिए से उनका कहत हू, काने में के झुमका भी दा, उ वादा कु वादइ बा। ननद रानी यह दइया हम तोहका झुमका बनवाए देबइ। अरे नाहीं भौजी, हमका ना चाहे, हम घरे के सिचुएशन देखे है। और तू से बात करत रहू ना दुनू जनी, हम बात पूरा सुने हैं। छोटका के लगे पैसा ना, का बेफालतू परेशान होइहीं। हमें इतकी दाई कुछ ना चाहे, वो हमरे घरे ना सूटो सलवार अलाउ बाटे, हम पहिन सकी थी। तो मतलब यह दइया तू सूट लेबू? कुछ भी दे देबू चल जाए, तू से प्यार से दे दे और का चाहे। और हमें बात रही महंगी महंगी साड़ी के, तो हमें ना चाहे। सोचा, अगर तोहरी की नहीं समझदार ननद सबके लगे रहइ, त केहू के परिवार बिगड़इ न। और सबका ननद है न दीदी, जिद्दिया जाई, हमें चाहे त चाहे। अब देखा, तोहार से एक हम इतना मान सम्मान करी थे, तू हमार मान सम्मान कर तू। हमार एक ननद हो ना, वो हमें बहुत मानत है। जब तू इतनी अच्छी है, तबई न माने। जब तू अपने भौजाइन के लेहे आवत हू धोती कपड़ा इतना महंगा महंगा, त नंदो के देत होबू, त काहे ना ननद तोहई माने? बल्कि कहिन, कहतन कि चला, इतकी दाई तोहरे भौजी के साड़ी ने हम बिच के देवाई, वो नहीं देवाइन अपने पसंद के। अरे वाह, तबई तो बहुत अच्छा ही रहा। हाँ। ई देखा, जौन हम तू गई रहे ले जौनपुर से, कितना सुंदर बाटइ ने, जौन तू देवाए रहू, याद बा? कितने के दे रहा? हाँ, कहाँ बहुत ज्यादा महंगा रहा। 2200-2300 का देहे रहा दीदी। और तोहरे ऊपर निकौ लागत आटे। एक बात पे हम बहुत खुश है कि तोहार शादी इतने अच्छे जगह होइ गया। नसीब के बहुत तगड़ी हऊ मानब। जब से पैदा भई हऊ तब से मम्मी बतावत हिन पूरा घर संवरि गवा बा। तोहरे जब पैदा ना भरू कितनी अपने गरीबी रही न। मम्मी कुल बतावत रहीन, जब हम आए रहे त बुआ उआ सब बतावत रहीन। हे दीदी, बुआ के फोन कइ दे ना, आई जाई। हाँ, त कइ देत हई। कइ दे, उनहु त यहीं राखी बान्हे आखिर। हाँ, यही लागे सब लोग मिल जेबे। हाँ। कौन से कहीं बार बार आए पाबे, घरे वाले कहत हैं ना, जान तू बूढ़ा है, अब उन्हों को दिक्कत होए लागत है। उहे हम सोचत रहे, बुआ आई जाए, इकट्ठे सब जने इकट्ठा मिल लेब, राखी ओखी बांध लेही उनहु कि नाई। ननदिया बा खाना पीना बनाए लेते, पर बूढ़ा रहिन न पही। जब देखे तब पतोहिया, पतोहिया, ताकि उनके आँखी के सामने हम रही। हाँ। और एकदम बिटिया अब जैसन इतना नगद पतोह पाए हैं इन्हें, दिनों रात इतना सेवा करत हूँ, त का करी न? ना, ज्यादा कामो ना करे के पड़ते, फिर भी ताकि हम उनकरे आँखी के सामने रही बस। छोटका फोन लियावा तनी, बुआ के फोन लगाउबई। हाँ, बुआ के बोला ली, लागे मिले, बार बार थोड़ी ना पउबे मिले। ए भाभी, एक बात कही? कहा। पर का फायदा कहे, तू से तुम्हार बात मनबू ना। अरे दीदी, ऐसन कवन बात बा हम नाय माने तोहार? पक्का हमार बात मनबू? हाँ, पक्का मानब, बोला। देखा, इतकी दाई हम राखी बांधे आई है अपने भाई के, तो तुहू दून जनी चली जा, जब भाई के राखी बांधे आवा। अरे नाही दीदी, हम सबे चली जाबे त यहीं अकेले के करे, अम्मा के जानत हूँ ना। तो कौन से कही चूल्हा फूके के बा, गैस बाटे, दन्ने से एक ओरी चावल धरे, एक ओरी दाल धरे, इधर आटा गूंथ के रोटी सेक दे, दन्ने से खाना बनी गई। तो हाँ ना, गजब बाऊ। देखत हऊ छोटका दीदी का कहत हईन? कहत हईन कि जात जो दुनू जने नैहरे राखी बान्ही आवा। नाही दीदी, हमसे बादे में चली जाब ना। अरे भौजी, हमहू यहाँ आई ही राखी बांधे ने। अब तुहू से चली जा, जा अपने भाई के राखी बांधे आवा। दीदी, पागल हऊ, जानत हू न बुआ कितनी नकचड़िन हईन, आई जहीं तांडव करे लागत हिन, चाय पानी भी दे। तू टेंशन मत ले, बुआ के तो हम यूं संभार लेब। लेकिन मम्मी? मम्मी तू टेंशन मत ले, मम्मी हमार बात कबो टाल नहीं सकते। तोहार से एक भले न सुने, हमार बात तुरंत सुने। हम कहत हई ना, तू से जात जा बस। जात जा, राखी बांध के आवत जा। कही अम्मा बिगड़ी ही, चली जा। कुछ न बोली ही, हम बाही न कहे ना हम बाही, तू से जात जा। बुआ वही, बुआ हमें बहुत मानत ही। अब भाई एक दाई कह देबे, वो तोहसे एक मना नहीं कह सकती। एक काम करा, हम बुआ के फोन लगाए देत ही, तू जा देख ले मम्मी का हईन, अई तनी मम्मी के भेज देता। ठीक बा दीदी। हाँ, मम्मी के भेज दे त तू दीदी रची बतियाइल अपने हिसाब से। हम बात अगर कह देही मम्मी त हम सब चली जाब, लेकिन अगर मम्मी ना कही त हमें नाई लागत जाबई। और हमें से कौनो दुखो नाई न दीदी, भैया हमार जानत हू ना ड्यूटी वाले हन, जाब 1 घंटा में बांध के चली अउबई। हाँ, तो उनहू के तसल्ली हो जाए कि हमार बहिनिया आएगी, खुश हो जाई। कौन से कहीं बार बार जाए पावत हो। आएगी अम्मी। अरे, किस बोलाए अम्मी? ए अम्मी, हम कहत हई ना, भौजी के जाए देते ना। कहाँ जाए देही? नइहरे। छुपे रहू। अरे जात हन 2 मिनट राखी बांध चली आई ना, संझल आ जाओ भौजी। ना जाए के बा ना, संझल का चली आई? तो हम बाही ना खाना पीना बना ले, बुआ के फोन करवा देते, बुआ आवत है नो। अपने भाई के फोन करके बोलवा ले। हाँ ठीक बा, तब हम कह देते गाड़ी चली जात जा। ठीक है, उनका छोड़ देही उनकरे घरे, तुमको छोड़ देही तोहरे घरे। कहाँ गाड़ी लेके चली जाई, छोड़ देही, चली तो हम करवा देते ने, रिजर्व करवा देते, चली जाई दोनों। ना जाए के बा तो ना जाए के बा, हम कह दे एकदम बस। अरे जाए दे दीदी, झगड़ा जिन करा छोटी मोटी। अच्छा बतावा, जैसे तू मना करत हऊ, अगर ऐसे हमार ससु ये मना कर दे तब? जब तू ही मलकियाना ले हऊ, कुल मलकिन भई हऊ, तो हमें का मलकिन वाली बात ना है ना, एनहु से तू घर एक बिटिया है, इनकर महतारी बाप ना जोहत है। तू ई बात समझत नाहीं हो भौजी। अब बतावा, तू तो केहू घरे के बिटिया हो, का तोहार मम्मी इंतजार ना करत होई? कौनो बात ना दीदी, हम ऐसे कौनो तकलीफ ना है। हमहू तो आई अपने माई के लगे। बहुत अच्छी हैं, हमेशा आवे जाए देथिन। अबे बीच में हमार मम्मी की तबीयत खराब रहा तो गई रहे ना। अब का भता? अब ऐसे अगर हमार सास मना कइ दे होते, ना आती। अरे, हम कबो रोक टोक ना लगाए जाए बिना। अब तू आई है, वो ननद हमार आवत हईन, ऐसे न रही कि एक लोटा पानी दे। हम बाही ना। हम ना। हम अरे दीदी, कितना तू करबू, अंदर करबू, बहरे करबू, कितना करबू? हमरे घरे हमार ननद इतनी निक बा, बियाह नाई भवा, घरे बाटे, खाना पीना बेचारी बनवत, हमें बनवे नाई देते। आराम से करत रही, का बहुत दू रोटी बना खियन पउबई? एक बुआ ही, एक अम्मी बा बस। तब मम्मी हम सब चली जाई। जब कई लेबू तब हामी भरत ही, भरबई, और नहीं तो हमें ना खटिया पे चाय पानी मिले ना, तब बताओ तुम। हम देब, तू टेंशन मत ला। जानतू, हमें खाना बनावे लगा, मम्मी से देखी न जाए, खुद ही आइके बनवाए। ठीक बा, हम सब जाते हैं। हाँ, तू से जा, जा। हाँ। ले दीदी, तू बुआ के फोनो कइ दे और गड़ियो बुक कइ दे और पेमेंट तू जिन करो, हम वही पापा से कराई देब अपने। काहे पापा के खर्चा करवावत हो? कितना बढ़वाई लेही, बहुत ज्यादा न लेही। जा तू, हम कइ देत हई दन्ने से। तहिन तो मनई बढ़े है कुल 250 गड़िया। जा तू, मम्मी का आदत है, मम्मी बोलबे करत है, तू जा। तोहरे सब भड़वा। फटाफट, फटाफट तैयार हो जा। लव you भौजी। गड़िया कइ दे, भड़वा दे देन का सभी के। ला, बुआ लगे बतियाला। का बुआ से बतिया ले भाई, आवत बुआ ना आए का? आई, बतिया अपन। मम्मी तो कहाँ चिल्लात रहत है इनके दोनों जने के ऊपर। का चिल्लही, ऐसे मन बढ़ाए रही का? अच्छा, तू बतावा। जीव तो जार देत हो हमार। का जीव जार देत ही? अगर हमार सास मना कइ दे, तोहे ना जाए के बा, वो हमरे ऊपर ऐसे शासन लगावे, तब का करबू? अबे कहे बे संझा लाए पे पता चली नहीं आई, वहीं 4 दिन लगाई। कौनो बात नहीं, कौन से कहीं बार बार जात है। बहाना करे, हमरे मम्मी के पेट पिराता है, बीमार बा, हे बा, हाउ बा, दुनिया भर के नखड़ा पांदे हुई जाए के। अच्छा, तोहन सोचा है, भौजी इतनी निक हईन, हमका कभौ कुछ नाहीं बोलतीन, एकदम प्यार से रहतीन। और सब में देखा तो कितना लड़ाई झगड़ा होता है। और हमारे एक ननद बना, वो हमसे बहुत प्यार से रहता है। हम यहाँ लड़ाई करके जाब तो हमार ननद हुआँ ना लड़े? फोकई लाए हो तू, और कुछ ना। अम्मी, तू समझत नाहीं हो खाली। तोहई का कहे जाता, ओथा करे चाहे कि हमें इतना निक के बिटिया मिली है, बिटिया जैसन पतोह मिली है। तोहार इतना देख रेख करत हिन, खाना पीना हर एक चीज। हे दीदी। जा, हाँ। तैयारो कर दे, साड़ी वाड़ी पहना दे, पिन हे सड़िया देखा, अच्छा लागता? हाँ, निक लागत अटे। जाही जवन पहिले तोहरे ऊपर कुल निक लागत है। रह जा, मम्मी जाई साड़ी पिन लगा दी। लगा दे, पहुँचा दे, दो पर रख जा। तू हूँ मम्मी हमेशा चिल्लात रहत हूँ। ए छोटकी। हाँ दीदी। अरे यार छोटका, एके खुशखबरी। का भा? दीदी और अम्मा दुनो जने कहिन है कि तू जा नैहरे। लेकिन दीदी, हम ना जाबै, हम दीदी संगे रहबै। अरे छोटका, अब त अम्मा परमिशन दे दीन, आवा चली ना हम तू। और दीदी इतनी अच्छी हैं, देखा दीदियो कह दीन जा। लेकिन दीदी हो, दीदी अकेले काम करही, बहरे करही कि अंदर के करही? तू चली जा। हम तोहे छोड़ के तोहे लागत चली जाबे, और तू और वो करबू त हमका अच्छा लागे का? हम भले केहू काम नाहीं करती, सामनवा रहबे त अच्छा त लागे ना। तोहू गजब बाटू है। ठीक बा दीदी। तब अगर जाए के होई त आवा हम तू चली। रुक, हम दीदी के बोला के पुछाई देत है, दीदी के कही न। ए दीदी! कब हो तू से अबे कपड़ा पैक करे बोले रे? अरे देखा, तू कहू न कि चली जात जा। हाँ। मम्मियो कही ना, छोटका कहत हईन, हम दीदी के छोड़ के न जाब, अकेले काम करिहीं। का हो छोटका, बोले जाए भी दूरे? दीदी, हम ना हम गाड़ी बुक कर दे है, गाड़ी घरे आएगी बा, अब तू से फटाफट से तैयार हो जा और चल लेकिन दीदी, तू अकेले ही काम कर। कितना करे के बा? खाली बनवे खाए के बा बस। बुआ आवत है, अब जान तू ना, हम खाना बनाए, अम्मी से देखे ना जाए, वो लपटी आई जाए, कितना बनवे के पड़े। दीदी हो, हाँ। एक काम करा, हाँ। हम सब दोनों जने रुक जाता ही, जब बनाए उनाए जाए तब जाए के जाबई हम सबे। हम कहा थे ना, तू से टेंशन मत ले जा। तो अच्छा ठीक बा, तब आज जाता ही, चला छोटका चली, हम सब एक दिन पहले बांध के चली अउबे रक्षाबंधन के दिन, ताकि तोहरे ऊपर ज्यादा प्रेशर न रहे। बुओ वहीं पूड़ी कचौड़ी पनीर हे ही हाउ ताम झाम बने ना, हाँ दीदी, हम सब आए कराए ले। तो तबे बनवावथिन, हमसे नाहीं बनवावथिन, जाए नथिन बहे बर्तन से तो फेंक देई। लेकिन फेंकू जिन ना। नहीं। आराम से रहू, मम्मी के पूरा ख्याल रखू, दवाई उनकर वहीं झोला में रख दे है, रोज उनका रात की दिहू खाना खाए के बाद ना। ठीक बा, और तू से आराम से जा, जा कपड़ा उपड़ा पैक करू ना। हाँ। तू अपन नाहीं पैक करू ना, फटाक से पैक कर ले जा। और दीदी, जौन तू सड़िया लिया रहू, काहे ओकर ब्लाउजो सिया लिया हू? नाप पता रहा का तोही? हमें पता है, एक तोहार ब्लाउज हमरे यहाँ छूटा बाटे। लेकिन अब मोटान है हम। देख ला के जान हो जाए। चल, हम देख लेते हैं। थोड़ा से बड़ा करवा दे रहे हो। चला, हम सब जाता ही, आपन ख्याल रखू ना। ठीक बा भौजी। चला, फटाफट बैग निकाला, चला आवा। जा, जा, आराम से जा, जा दुनो जने। ठीक बा? एनहू से बेफालतू परेशान होते ना, अम्मी त यूं मना ले हम। हे छोटका, आवा। चली देखा कब्बे से गाड़ी आए खड़ी बा। हाँ दीदी। मम्मी के बुलाए देते, आशीर्वाद ले ले। ए मम्मी, दीदी। आवत है, आवत है। कहाँ हमें पकड़ के घेराया जाता है? मम्मी, चलत ही। हाँ, जा, जा। सजी का यार मम्मी? जा दुलहिन जा, हम नाराज नाहीं है, जा तू कहन हमार बिटिया आए बा त कितना अच्छा लागत, ऐसे तोहरा माई बाप खुश हो जइहीं देख के, मिल आवा। वाह दीदी, तू तो चुटकी में कुल हैंडल कैली हू। साल भर के में तो मनई मिलत है माई बाप से, अपन सब जुटा रहे, सखी सहेली मिल लेइहीं। यही बात ये पहले समझ अरे बिटिया हमार सीखे से हमारा बुद्धि होइ गया, नहीं तो का करे होबे करे। Thank you दीदी। वेलकम मेरी प्यारी भौजी। मेकअप जिन चढ़ा लियो दीदी। ना, ना, छोटे। चला, चलत ही। जा, जा, नाराज गाड़ी वाला देखा। ख्याल रखू मम्मी के। दीदी, आप भी ख्याल रखो। आवा। ठीक बा, ठीक बा। आराम से जा, जा दोनों जने।